मोटकी, ए मोटकी, अरे हे सब जात हइन गन्नवा छोलै, गोहरावत हइन, पड़ाइन ओड़ाइन गइन। जा मोटकी उठ, जा गन्नवा छोल लाव, जा। अउ गेड़वा रहे तबै तो चाही जौन टहल करे जाबू खेते बारी। गेड़वे न लाए रहबू, कोई न रहे, ई कुहिरा एतरा जोर बाय, भिनसारे सीत लदी रहत है, संझा तक का सीत नाय झरत, कहाँ जाबू घास वास लावे? जा छोल लाव, पड़ाइन बलाइन, गोहराइन गइन सब जनी। रातिन महा से गोहरावै लागा थिन, मोटकी रे, मोटकी रे, ए अका कर हो, अका कर। भिनसारे अंगाई लागत है, त भिनसारे रातिन से गोहरउआ पर जात है। का वाय अम्मा, तू रतिये में उठी पराथी, का वाय? अरे सब जनी गइन गन्नवा छोलै, पड़ाइन वड़ाइन गोहराइन, वही से हम गोहरावत हई तुहे कि जा छोलि लावा गन्नवा। त तू कहत यह रतिया भय गोहरावत हिन, रतिया भय कहाँ गोहराई थी, अबहीं सब जात हैं त हम गोहरावै लागेन। अच्छा त बूढ़ा ठीक बाटे, जात हई हम गन्नवा छोल लाउब, लेकिन दखिनाहउ का अउ ललका का कहि दिया हमरी ताई खाना बनाए दिए, पूड़ी सब्जी गोझिया बनाए देइहें, थोड़ी ठेकुआ बनाए देइहें, ले जाब, जात हई कुंभ में नहाए जाब आज हम। बगिया में सब जनी जाती हैं, बुक करे हैं डीसीएम उसीएम, वही हमहू चली जाब सबके साथे, जाई कुंभ में नहाए आई अउ देखि आई वैसे। अच्छा जा गन्नवा छोल लावा, कोइरवा भवा रहे तो चली जा नहाए आवा, जब जवासी यहाँ तो जा तुहू सबके साथे नहाए आवा, देखि आवा कुम्ही उम्ही। ए दखिनाही, दखिनाही ललकी, दुनो जनी उठा, उठा, सबके सब उठा हैं, केहू गन्ना छोलै गबा, केहू मजना धौना करत बा, खाना पीना बनत बा, अउ तोहरे सब ऐसे वल्ली है, अबहीं तोहरे सबका जूनी ना आए भाई ब्याह की उठा खाना पीना बनावा, मजना धौना करा। का वा अम्मा, नियरा वैसे गोहरावतिया हा, सोवै नाई देतिउ। अरे रतिया भर सोवा थिउ, दिना भई सोवा करे, खाना पीना ना बने, उहे सोवै करबू दुनो जनी। अउ का करती बा दखिनाही, अबही वहू क ना भिनसार बा, उ तो सबसे छोटिया का पहिले उठे के चाही, त उ तो और परी रहत है वैसे। करे दखिनाही, त अबही के उठ के आवत है, देखत यह सबके खाना पीना बनत बाटे, अबही के उठत यह तू है, अबही के भिनसार भा हो। मोटकी अन्हियारन से गइबा गन्ना छोलै, अउ जाए के दुनो जनी खाना बनावा, अउ खाना बनाए के तब के मोटकी के ताई सब्जी, पूड़ी, गोझिया, ठेकुआ एक कुल बनाए दिया, उ जाती बा कुंभी नहाए। सब जाती हैं बगिया महका, वनही सबके साथे जाती बा मोटकी कुंभी नहाए जाए। अउ तोहरे सबका जाए खोए, जब लौट के तोहरे दुनो जनी चली जाए कुंभी नहाए आए, हम केहू के मिनहा नाई करत हई, लेकिन उ जाती बा, ओका गन्ना छोलै गई बा, ओका ताई जा खाना तैयार करा जल्दी। देखत ही है उ दीदी, बूढ़ा हरदम लगाए रहत ही। अब मोटका दीदी चली गईन गन्ना छोलै, तो गरमाए गरमाए कहत ही है, जा खाना बनावा, अउ ओकरी ताई सब्जी पूड़ी, गोझिया ठेकुआ सब बनाए के तैयार करा, उ जाए कुंभी नहाए। तो मोटका दीदी जाती है कुंभी नहाए बहिनी, अपने सबका केहू कुछ अत्तर नाई न कहूँ, अउ जाबू कि यही घर हिन में रहबू। का वा घुघुट्टा हो, का वा भुनुन भुनुन करत यहा? अबहीं के सोए के उठत यहा दुपहरवा के, त भुनुन भुनुन करत यहा। खाना वखरी ताई जाए बनाए के तैयार करा, उ जाए कुंभी नहाए। अउ तोहरो सबका कहत हई जाए खोए चली जाए, लेकिन ओका खाना तैयार कर दिया, उ नहाए चली आए जाए, तोहरो दुनो जनी चली जाए। फुरा अम्मा, हमरो सबका जाए देबू कुम्हिया नहाए? फुरा अम्मा जाई हमरो सब, हमरो सब जाई कुम्ही नहाए आई। देखिया अब कैसे कुम्ही रहत है। अबहीं कब्बो हमरे सब कुम्ही, हमरे सबके जमाना में कुम्ही अबहीं लागी नाई ना, पहली बार कुम्ही लागी बा। तो हमरे सब जाई घूम टहरि आई अम्मा, तब तो बहुत बढ़िया बा, पठवतिया तब तो बढ़िया बा। हाँ, हाँ, ओके खाना तैयार कर दिया, उ चली जाए, उ लौट के आए तो तोहरो सब जनी चली जाए। हे दीदी, चला खाना हाली हाली बनाई धई दिया जाए, तब के थोड़ी पूड़ी छान दिया जाए, थोड़ी सब्जी बनाई दिया जाए, थोड़ी गोझिया बनाई दिया जाए, थोड़ी ठेकुआ बनाई दिया जाए। जइहें दीदी देख के अइहें, बतइहें कैसे कैसे कुम्हिया बा, त अपने सब चला जाए, तब तो मजा बाटे। चला जाए अपने सब घूम टहरि आवा जाए, कुम्ही देख आवा जाए, जब बूढ़ा कहत हैं तब तो बढ़िया बा। तो चार पूरी गेड़ छोल लाए है अम्मा, अब 4 दिन चलबै करे, तहलिक हम कुम्ही से लौट अउबै, जाई हम नहाए आई कुम्ही। अच्छा अम्मा, खाना वाना बनाए हैं इनके दोनों जनी, हमरी ताई खाना तैयार करे हैं। का जनी पूछ बनवत रही, का जनी बनाए हैं कि अबहीं नाय बनाए हैं, पूछ। ललका दखिनहा खाना तैयार करे है बहिनी, हम जात हई कुम्ही नहाए। बूढ़ा कहिन जा गन्नवा छोल लावा, जाऊ नहाए आयु, सब जनी बगियवा महका जाती हैं, और नहीं सबके साथे हम जात हई कुम्ही नहाए, बनाए हो खानवा। अरे दीदी, पूड़ी छान देहे है, सब्जी वही चूल्हा छौंके है, सब्जी चुरत बा, और गोझिया भर के रखे है, ठेकुआ बना के धरे है, छनइन के बाटे, अब छान देत है, तैयार हो जाए, जा। ठीक बा, दोनों जनी तौलिक तैयार कर दिया, तौलिक हम जाई बगिया में देखी आई के के तैयार बा, के के तैयार बा, के ना बही तैयार बा। ज्यादा लेट लागे कि जल्दी में जाए के बा। हाँ दीदी, जा तू देखी आवा, और पूड़ी छानिन बा, सब्जी चुरिन गई बा, चल भाई हमरे सब गोझिया और ठेकुआ छान दिया, अब लेके चली जायू। ललका दीदी, खाना बनाए के तैयार कइ दिया बड़की दीदी के ताईं। अब जाए, चली जाए आवे, का जनी अबहीं सब तैयार हैं, का जनी नाय, गइन बगियवन देखे, अबहीं लौट के अउबे नाय किहिन। हाँ बहिनी, सब तैयार कइ दिया गा, अपन जाए आराम से लइके बान्हि वान्हि लिए, खाए पी लिए, जाए चली जाए। ए बहिनी चंपा, चंपा, अरे बहिनी, सब तैयारी है हो? चंपा बहिनी, बोलत नाय हा, बहिन तैयार नाय भया का? नहीं दीदी, तैयार होइ गएन, तैयार हैं। का वा बहिनी, दोनों जनी कल्ले कल्ले बतलाती हा? अरे दीदी, यही सब बगियवा महके जात हैं कुम्भी नहाए, तो पिकअप बुक करे हैं। कहेन हमहू चली जाई, उहे आए रहन चंपा बहिनी से पूछे तैयारी है कि नाय तैयारी है बहिन। जा बहिनी, गन्नवा छुअलै गई रहू, लेकिन अक्कौ आखर कहियो नाय हम जात हई कुम्भी नहाए, नहीं तो हमहू चलित। अब खाना पीना क हम इंतजामै नाय करे है, नहीं तो हमहू चलित बहिनी। अरे तो दीदी, चले के हुए तो चला, खाना वाना हमरे सब बनाए है, हमरे सबके हम खाए लिहू, तू केतना खाबे करबू, वही हम सबके हम बांट बांट खाए लिहू, केतना खाए लेबू तू? हाँ दीदी, खाना तो हमहू ढेर के बनाए है, तो जब तोहरा मन कहत बा चले के, चला तैयार होइ जा, झोरा झंखड़ी लइ लिया, कपड़ा लत्ता धइ लिया, और दाना चबाइना धरे हुआ वका बांध लिया, खाना वाना हमरे सब बनाए है, बा ढेर के हमही बनाए है, और मोटको दीदी खिया खाना बना बा। हाँ दीदी, खाना हमरे ढेर के बना बाटे, चला हमहू तोहरा संती लइ लिया बा। अरे दू दू पूड़ी लइ लिया, दोनों जनी चार ठौर खाइ लिया, का हुआ कूड़ा गाड़ी है, उ ढेर के खाबू। हाँ बहिनी, तब तो जब खाना दे दिया, तब तो चला साथ बा, हमहू चली देखि आई कुम्भी के मेला, जब सब जाती हैं अपने गाँव के, तब ठीक बा, हम चलत हई झट से कपड़ा लत्ता भर लिया बा, और चला हमहू चलत हई। अहे दीदी, लेकिन पिकअपवा जवन कहत रहिन ही, पिकअपवा मिला नाय, उ पंचर होइ गवा बा, तो टाली करे यहाँ, वही टलिया सब चलिहैं। अरे चला बहिनी, जब पिकअपवा पंचर होइ गया, टलिए से चला जाए, का भवा, चला वही चला, चला जाए। हाँ बहिनी, गन्नवा छोल के आयन, गयन खेतवा धनिया लावे, हमरे हरियर धनिया नाय रही, चुक गई रही, तो कहन जाई धनिया ले आई, तो खाना वाना बनाई, तो टलिया खड़ी रही, दू चार मनई देखात रहे हमें, वही तो हम जानी कि मोरंग केहू का आए बा, उहे उतरत गया। तो चला दीदी, जल्दी कपड़ा उपड़ा पैक कर लिया, चला जल्दी चला जाए, नाही तो ज्यादा देर लागे तो चला जइहैं, टाली वाले रुकिहैं ना बहुत देर ले। कहत रहे सबेरहिन जाए के बाटे, घाम खुला हुआ है बढ़िया, सबेरे चला सब जने, सबेरे पहुँच जा जइहैं मेला मा। हे दीदी, एक जने आए रहे जौन बूढ़ बूढ़ मोट के यहाँ कोटा ओटा पहिरे रहत है, वह आए रहे, कहत रहे है कि सब जनी तैयारी है कि नाय तैयारी है, चला नाही तो अब टाली वाले चला जइहैं, वनहु जात है दीदी। हाँ बहिनी, ओनहु जइहैं, हो कहत रहे जाए का, का नाव बा, हमसे नउवे ना आवत, नवा नवा बेटहनवा जवन है। कलुआ ओके बहिनिया कहत रही जाए का। अच्छा चला बलाई ली वहू का, आओ चला, चला जाए। कल्लू, ए कल्लू, चला भैया तैयार भा है कि बहिन आए तैयार भा है। टाली वाले अकतान है भैया, चला जल्दी से, नाई टलिया लेके चला जइहैं, तैयार होके अपने सब घरहिन रह जावा जाए भैया। अरे बड़की अम्मी तैयार होइ गयो, हमहू तैयार होइ गवा है। हाँ हाँ कल्लू भैया, टाली बगिया में लाग बैठा, सब मनई बैठता यहाँ, अब्बे जगह न मिले तो अब्बे बैठा का न मिले, चला जल्दी से। तो भैया बहिनी हमरे सब जात है कुम्भी नहाए, और बड़े दिन के बाद कुम्भी लाग बा, जाई कुम्भी नहाए आई, देखी आई, टहर घूमी आई। हमरे सबका जाए कहूँ रोजी हुआबै नाय करत, का जानी कहाँ से बूढ़ा अपने मन से कहिन कि जा मोटकी चली जा कुम्भी नहाए आओ। अरे दखिनाही, एतरा दियर होइ गई दीदी, गइन बगिया हम पता लगावे के तैयार बा के ना, और दीदी लौट के ना आइन, कब जइहैं? हाँ दीदी, का जानी कब जइहैं, अबहीं लौटबै नाय किहिन, कानी केकरे घरे जाए के घुसर गया है। बहिनी, तोहरे सब जनी तो बढ़िया तैयार कइ दियो। अबहीं हम सबका खाली जोहत रहे, तोहरे सब तो बढ़िया तैयार कइ दियो। लावा झटपट धरी बान्ही छोरी जाई भागी, सब हुआँ बगिया में लदात है टाली पे, वहीं से आवत है टाली के लग से। हाँ, सब जने बैठ भया भैया, सब बैठ गवा हुआ तो बतावा, टाली आगे बढ़े, चले टाली, बहुत लेट होइ जात बा अपने सब यहीं। भैया सब बैठ भवा हुआ तो बतावा, टाली बढ़े आगे, लेके चले टाली वाले। अरे बड़कऊ, पहले जयकारा वयकारा लगाई लिया तो टाली आगे बढ़ावा। जय महाराज की, बोला प्रयागराज की। जय। अरे दीदी, कुछ गावत गावत चला, ऐसे छूछे जाए टलिया, जे देखे हंसे, देख दिए, कहे, "हे देखा, सब कुम्भी नहाए जात है, जैसे केहू के मुँह ही ना आई ना।" तो हे दीदी, तुहिन गउतू कुछ, पुरान मनई हुआ, तोहरे सब बढ़िया गाना वाना जानत, हमरे सब गउबे नाहीं करित, का जानी। पिया एक दिन ले चलते कुंभ के नहाए।